ए महारानी, तू ही न्याव करो। हे महामाई, तू ही न्याव करो। बे का भवा हो? ए, का मूड़ पटके डारत हो? हम बड़ा रहेन, वो छोट रहे, उनका पालन पोषण हम नाहीं जानते हैं, हमरे ऊपर लाठी छोड़ दे। तनी भर जमीन खातिर, एक हाथ जमीन खातिर हमरे ऊपर लाठी छोड़ दे है भैया हमार। अरे हमहू बताई हो कि खाली महारानी थाने मूड़ा पटकी हो। का है भाई, का पूछत है? अरे पट्टी वट्टी बंधाया हो, का बात है? हाँ? अरे हमार दुई भाई झगड़ा भा है। मार भुरकुंड दीनी जाओ। मजा ले आए हो भाई, मजा ले आए हो। मजा ले बंद कर, मजा ले बंद कर। हमरे में कौनो कमी रही होई तब्बे तो लाठी छोड़ी। तोरे छोट भाई मारी नहीं तू का? अरे तो वहके हिसवा में बनाया लियत रहे हो, तो मारे ना। रोना तो हम इनके आगे रोई, तोहरे सबके आगे का करे रोई? तू सब वह वक्त कहाँ रहे हो जौने साइड बंटवारा होत रहा? कहाँ रहे हो वैसे ही? कहाँ रहे हो? दूर दूर से खड़ा होइके मजा लेत रहे। जब नहीं खोदी जाए लाग, ईंटा गिरवावे लागे। भाई हमरे आए, तो रुक के हमसे कहिन, कहिन तोहार हियस नहीं, हियस बनवाओ। नेव हमका बंटवाए देख पड़ा, तब तो लोग कहाँ रहे हो, कहाँ रहे हो तू लोग? नहीं रहन गाँवे मा, तोहार उनके जब होत रहा तब गाँवे में रहन। बंटवारा होत रहा जब तू ईंटा मंगायो, जब तू नींव खोदाओ, रहन गाँवे में, लेकिन हमसे का मतलब, हमसे का मतलब बोले का? हम बोल देई तो मुँह बनाऊ, न तोहरे तरफ कुछ कहे लायक, न उनके तरफ कहे लायक। मुंडो आँख कतौ को नाही, कान में उंगरी डाल लियो, चुप्पे बैठो। अरे हम दुई भाई लड़ी कटी मरी, गाँव भर खाली मजा ले सकत हो, मजा ले सकत हो। जब वो तुसे कहे हमरे हिस्सों में ना बनाओ, अपने हिस्सों में बनाओ, तो ओके बात नहीं मान्यो। अब वो मार भुरकुंडी दीस, पट्टी बंधाया घूमो। मारिन पीटिन ही, आखिर हमरे खून तो आए। यह मुँह देखो, यह मुँह देखो, कहते मजा लेत रहो, तब कहाँ रहो, तब कहाँ रहो। हाँ, इनके दुई भाई के फुटमत हुआ, ये दुई भाई लड़ाए, बीच में कूद के लाठी हम खाए। हे भाई, चला जाओ। वो आइ गए भाई बात तोहरे। हाल ये लाठी अंगरिया था, अब फिर पई हो। का हो? ओ, का बात है? का भैया? काहे? नहीं, अभी ना आया घाने हो। अब तोहार गोड़वा टूटबे होई। अभी मुड़वा फूट है तोहार, अब गोड़वा तोहार टूटबे होई हो। भैया, अभी मारे हो, अब का चाहत हो? गयो रहा रिपोर्ट करे? गयो रहा रिपोर्ट करे, पूछी थे। के कहा है? अरे हम कौनो दावा रिपोर्ट करे नहीं गेन। देखा तो भाई, अरे हम खाली गए ना पट्टी करा के चले आने, ए भैया, हम तोहरे ऊपर दावा रिपोर्ट के का करबे? अरे हमसे बतुआत रहे, चौचियाओ ना, हमसे बतुआत रहे, बतावत रहे, कहूँ नहीं गया रहा, कहूँ नहीं गया रहा। बतावे वाले हमसे बताएन कि तू रिपोर्ट करे गयो रहा। अरे रोना ज्यादा ना रो, अभी तो तोहार खपड़ी फोरा है, तोहार गोड़ हाथ तू डारब हो। अरे तू मारे हो, ई तोहार धर्म है, और हम बर्दाश्त किए नहीं, हमार धर्म है। तू छोट होइके बड़ा पर हाथ उठाए हो, एक हाथ जमीन खातिर, एक हाथ जमीन खातिर खाली भाई के ऊपर लाठी छोड़ दियो। फिर लड़ जाबे हो दू जने। तू का आए हो बिच्चे मा मजा लिए भाई? ए, खेद लेबे फिर, ए, खेद लेबे तब बे घुसमुड़ा खाइयो चार ठो, बस तोरो बे अकिल ठिकाने आई जाई। जाओ अपन काम करो हो। गांव को हित परपंच ना बतुआवे का जान लियो, नहीं तो जानत हो। हम इनसे तोहार कौनो बात नहीं करी थे, कौनो बात नहीं करी थे, यही यार आप पूछे लगे। तो का मजा ले आया भाई? और तू इनका मुँह ना लागो, जाओ घरे, जाओ घरे अपन चोट सेंको। तू मेहरारू के मारे हो हमका, मेहरारू के मारे हो। ऐसे तोरो भौजाई सिखाई दिए और ऐसे उनके कहम पर के हमहू तोरो ऊपर लाठी छोड़ देई, तो भी धिक्कार है। तू ना परो मेहरू कहम, हमका परे दियो, हम अपने मेहरुए सुअब। ए भैया, छोट हो तो छोट अस रहो बच्चा, छोट हो तो छोट अस रहो। भाई, तू इनका समझाओ, इनका समझाओ। हे भैया, हम तोहार नाव नहीं लीन चाहित है। हम ना बनवाई मकान, ना बनवाई। इनका बियाह गौन करे खातिर हम गाँव गाँव दौड़न, साइकिल ले ले गए हैं और लोगन से कहा है कि भैया कहूँ बियाह कराए दो हमरे भैया। और बियाह 3 साल नहीं भा, अभी बियाह है भैया, ई रूप रंग दिखाए दी। बियाह गमन कर दिया हो तो का वही पत्थर दिया था बेईमानी पर माता हो। समझाए पाओ तो समझाओ। हम तो इन्हीं के आगे हाथ जोड़ सकी, इन्हीं से कह सकी थे, और कैसे कही? हे महारानी, तू न्याय कियो। सोटवा छोड़े में टाइम न लागी, अभी मुड़वा फूट है तोहार। यार पिठिया सम करबै पिठिया। भाई बनावा ते बाट बनावा, ई कहावत सही है। बाट करे के चाही, बंटवारा होए के चाही, लेकिन बंटवारा खातिर हाथापाई ना होए के चाही, बंटवारा खातिर लड़ाई ना होए के चाही, बंटवारा खातिर एक दूसरे के ऊपर लाठी ना उठावे के चाही। बंटवारा के मतलब है सहमति के साथ बंटवारा के लिए। हम हियाँ से लेबै, हम हियाँ से लेबै, बंटवारा हो जाए ठीक है, लेकिन ई मेर बंटवारा ना होए के चाही कि भाई भाई का मार दिए, भाई भाई के सर फोड़ दिए, भाई भाई के कत्ल पर आमादा हो जाए। ये मेर बंटवारा ना चाहिए। जाओ अपन काम करो, बहुत होइगा। आए हो यहाँ सलाहकार बन के मजा लियत हो। इनसे बताए दियो कि जाबो ना करिहैं। अब अगर ये गए तो यह का जान लियो, हम तो यह मानब कि तुहिन सबे इनका पठायो है। और रिपोर्ट कइ के अइहैं फिर मारब, फिर जइहैं रिपोर्ट करे फिर मारब। हमका जेल जाए के डर नाहीं लागे, यह का जान लियो। भाई समझाओ, अगर समझ सके तो समझाओ। फिर ठिकाए जायो तो फिर बनवावे लाग्यो, फिर लाठी पायो। हमसे का मतलब, हमसे का मतलब? जाओ चुप्पे आराम करो, आराम करो, दिमाग सही होई तो समझ जायो, ना समझे होइयो तो हम तो समझाई तू का। फिर से समझाइब, यह का जान लियो, और समझाए तब दम लेब, समझाए तब दम लेब। भैया बहुत बढ़िया कियो, बहुत बढ़िया कियो। ई मुड़े में पट्टी बांधे हो, का भवा? अरे चोटाई गेन है, चोटाई गेन है, अपन करम भोगित है। हाय रे दादा, ई का भवा? भयवाद से झगड़ा होइगा है भयवादी मा। तनी तुनी नोक झोंक भय तो लाठी छोड़ दिहिन, लाठी मारिनी, चार टाका लाग है। हाँ। अच्छा, अच्छा, अपने बूते मूड़ फोड़ लिया हो, अपने बूते मूड़ फोड़ लिया हो। कैसे फोरे हो, ईंटा से कि पत्थरे से? हाँ, सही कहा थी, अपने बूते फोड़ लिएन है, अपने बूते फोड़ लिएन है खोपड़ी, फिर गएन है टाका लगवाए लिएन है। आय? वाह भौजी वाह, वाह रे भौजाई वाह। फोड़ के फंसावे के कोशिश करत हो भाई के अपने, फंसायो नाहीं फंसाए पायो। अरे कनवा से चली गयू है, का यहू से चली गयू? दिमागो से चली गयू? रिपोर्ट के आयो? हाँ, तो गोड़ो हाथ काटि लेक चाही हंसिया खुरपा से। खाली मुड़वे काहे फोर्यो, खाली मुड़वे काहे फोर्यो? जाओ, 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 हम ऐसे तकलीफ मा हन, हमका तकलीफ ना दियो। कुछु कहा तो जान नहीं पाइत है, का कहा तो, हाँ, सुन नहीं पाइत है। पहले जान लीन करो मामला कौनो, तब बोला करो, तब बोला करो। देखो, हम बोल नहीं पाइत है, जाओ। जात रहन हमहू, दुकानी जात रहन, देखी कहूँ मिर्चा मिले हरियर तो ले आई, खतम होइ गए। हाँ, तो तुहका देखेन पट्टी बंधाए पहुड़ा हो, तो हम कहा तनी भर हाल चाल ले लेई, पूछ लेई का भवा, तब अब जाना कि तू आपन मूड़ फोड़ डारेउ है। तू का सम्मानित करे के चाही, तू का। हाँ, तोहरे अस महिला का बलाए के पूरा गाँव के मनई मिलके मंच लगाए और फूल माला से लाद दे के चाही। तोहरे अस महिला का खूब सम्मान दे के चाही। हाँ, जाओ, जाओ। ई हाथ वाथ काहे पटका झटकत हो? अच्छा, हथवो काट डरबो, काट डारो, गोड़वो काट डारो और फंसाए दियो, फंसाए तब दम लियो। हाँ। अरे वाह, वाह रे दादा। सल्फास खाए लियो, सल्फास खाए लियो, छुटकारे पाए जाओ। ई सब करे कवन फायदा? हम तोरे लगे नाके में आयन, हम जाई तब तक तो मिर्चा लेके घरे चली जाई। हाँ। भगवान तुका नीक नीक राखे, तोहार आज मूड़ फूटे, काल तोहार गोड़ टूटे, परो हाथ टूट जाए। हाँ, हम जाइत है, हम जाइत है। अरे दादा, अरे भगवान हो।